अरे हमार बूढ़ा, अरे हमरे मेहरारू क माई, अरे हमरे बुढ़ऊ क मेहरारू, तोहरे सामने तोहार दामाद बैठा बाय, तोहरे बिटिया के जिंदगी बैठा बाय। कुछ तो लाज शर्म करा, कुछ तो ख्याल करा ओके, ओकरे बतिया के लाज रखा, ओके बतिया मान लिया। अरे बिटवा, तोहार तो हम सब बतिया मनते है, बस तू ही हमार बात ही ना मानत हा। अरे तू कहाँ हमार एक्को बात मानत अहा? कब्बे से मामला बझा के रखे अहा, रफा दफा ना करती अहा। मामला कोर्ट तक पहुँचावे के इरादा बा का तोहार? आरा रा रा भैया बहिनियो, वीडियो का ट्रेलर देखिन, मजा आवा? पूरा वीडियो देखिए तो आपका और मजा आए। तो भैया बहिनियो, देर न करें बिल्कुल, पूरा वीडियो देख लिए और मजा ले लिए। और आपका हमारे वीडियो देखे में मजा आवे तो आप हमारे वीडियो का लाइक कर दिए और हमारे यूट्यूब चैनल पे अगर आप पहली बार आए हुए तो हमारे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिए। तो चला भैया बहिनियो, फिर आज के वीडियो देखा। अरे हमार बूढ़ा, अरे हमरे मेहरारू क माई, अरे हमरे बुढ़ऊ क मेहरारू, तोहरे सामने तोहार दामाद बैठा बाय, तोहरे बिटिया के जिंदगी बैठा बाय। कुछ तो लाज शर्म करा, कुछ तो ख्याल करा ओके, ओकरे बतिया के लाज रखा, ओके बतिया मान लिया। अरे बिटवा, तोहार तो हम सब बतिया मनते है, बस तू ही हमार बात ही ना मानत हा। अरे तू कहाँ हमार एक्को बात मानत अहा? कब्बे से मामला बझा के रखे अहा, रफा दफा ना करती अहा। मामला कोर्ट तक पहुँचावे के इरादा बा का तोहार? अरे तो ये मेल हम तोहार बात ही ना मान पाउब दूल्हे राजा कि जो हमरे 4 बिस्सा खेत बाय, कुल लफराकत करे के ताईं, तो चले बनवावे के ताईं, ओका हम तोरे नाव कइ दी। चाहे तू मामला कोर्ट तक पहुँचाओ, चाहे कोटल्ली तक, हमें कौनो दिक्कत ही ना है ना। हमरे हुए वाली मेहरारू के माई, तुम्हें कौनो दिक्कत ही ना है ना? हाँ, हमरे बिटिया के हुए वाले मनसेधू, हमें कौनो दिक्कत ही ना है ना। मतलब तू चाहती हा कि पूरे प्रदेश के होम गंडू तोरे घरे आइ जाए, पूरे प्रदेश के सीआईडी कुत्ता तोरे घरे लाग जाए, और हम बेइज्जत होइ जाई, और हम चार चक्का की जगह चार थोड़ा पाई जाई, तबे तोरे बिटिया विदाई हुए। अरे हमार दमदू, अरे हमरे बिटिया के हुए वाले हसबंडू, अरे हमरे सुगनू मुगनू, हम तुम्हें बहुत मोहाई थी। भला हम तोरे बारे में काहे चाहब? तब फिर तू का चाहती हा? अरे हमरे बिटिया के हसबंडू, अरे हमार होए वाले दमदू, हम तो यह चाहत हई कि हम तोहरे ताईं कालीचरण के यहाँ से कुरहर का गुल्ला मंगाए हई, तू है गुबुर गुबुर एक एक खाए लिया, और जौन तू पदनी जैसे मुँह बनाए हा, ओकर नीक नीक मुँह बनाए लिया। अरे तो इतनी आसानी से हमार पदनी जैसे मुँह नीक मुँह ना बने। काहे ना बने जीजा? अरे हमारी साली, मैं बैठा हूँ खिचड़ी खाने, हमको चाहिए चार चक्का, तभी बात बनेगी पक्का। अरे जीजा, तू कौने अक्का चक्का में बाझा हा? अरे इतनी सुंदर मुंदर तू मेहरारू पाए हा, लइ जा ओके गोड़ हाथ दबावा, ओका बने खवावा, जिंदगी सही बितावा, मौज उड़ावा। और जो इतनी सुंदर मुंदर मेहरारू का ससुरारी लइके आवे क हुए, तो ओका कांधे बैठाए लिया और अपना पैदल चला आवा, यहू तू बतावा। अरे मग्गू भाई, तू इतनी सुंदर मुंदर मेहरारू का कांधे बैठाए के तू अपना पैदल काहे ससुरारी अउबा? ओकरे त हमारी अक्कवा बाय ना। अरे धीरज भाई, जवन तोहरे बाय अक्का, वही के देखा दाखी तो हम ससुरारी में लेत ही चार चक्का। काहे जब हम देखी थी तोहारी अक्का, तो हमरे सीनवा पर की लोटा थे चार चक्का। अरे यार मग्गू, हम तो तुहें गाय नियर बहुत सीधा जानत रहन, लेकिन तू तो भैंसा नियर बहुत ईर्षालु निकरिया। अरे यार धीरज, हम ईर्षालु ना हई, हम ईर्षा प्लस दयालु हई। अरे जीजा, तू जवन हा तो तवन हइये हा, लेकिन तू अब जिद ना करा, खिचड़िया खाए लिया। अरे मोरे सुगनू मुगनू, अरे मोरे निकऊ दमदू, अब पदनी अस मुँह ना बनावा भैया, खिचड़िया खाए लिया। तुहू माई धिया मिल के हमें ढेर फुसलियावा ना, हम जो एक दाएं कहि दिहन तो कहि दिहन, हम लेब चार चक्का, तबे बात करब पक्का। जीजा, लेकिन तू बड़ा बोकास आदमी हा। अरे, जो हम तुम्हें एकदम सुंदर मुंदर हैवी चेचिस वाली लेबोरगिनी फैंटास्टिक आइटम देत हई, तो तू का करे चार चक्का मांगत हा? अरे हमारी साली, हम चार चक्का मांगत हई और चार चक्का मांगा करब। जब तक चार चक्का ना पाए जाब, तब तक खिचड़ी ना खाब। बड़ा निपोरी दुल्हा बाई तो। अम्मा। का बा बहिनी? ये यस ना मनिहैं। तौ कस मनिहैं बहिनी? अरे चला शुरू करी गारी गीत गाउब। अब जहाँ गारी गीत गावा गा, इनके बहिन बिटिया तौला गा, तहाँ ये अपने खीस निपोर के खिचड़ी खाए लीहैं। ठीक है बहिनी, चला शुरू करी, अब तो ई लास्ट चारा आए। नमस्ते टाटा जी, नमस्ते टाटा जी। नमस्ते टाटा जी, नमस्ते टाटा जी। अरे दुल्हा के दीदी गई भाटा तुरावे, भाटा तुरावे, उनके अंगुरिया बिचे गड़ा कांटा जी। नमस्ते टाटा जी। दुल्हा के दीदी गई भाटा तुरावे, भाटा तुरावे, उनके अंगुरिया बिचे गड़ा कांटा जी। नमस्ते टाटा जी। नमस्ते टाटा जी, नमस्ते टाटा जी। नमस्ते टाटा जी, नमस्ते टाटा जी। और दुल्हा के मौसी गई भिंडी तुरावे, भिंडी तुरावे, उनके अंगुरिया बिचे गड़ा कांटा जी। नमस्ते टाटा जी। दुल्हा के मौसी गई भिंडी तुरावे, भिंडी तुरावे, उनके अंगुरिया बिचे गड़ा कांटा जी। नमस्ते टाटा जी। नमस्ते टाटा जी, नमस्ते टाटा जी। नमस्ते टाटा जी, नमस्ते टाटा जी। और दुल्हा के बुआ गई मिर्ची तुरावे, मिर्ची तुरावे, उनके अंगुरिया बिचे गड़ा कांटा जी। नमस्ते टाटा जी। दुल्हा के बुआ गई मिर्ची तुरावे, मिर्ची तुरावे, उनके अंगुरिया बिचे गड़ा कांटा जी। नमस्ते टाटा जी। नमस्ते टाटा जी, नमस्ते टाटा जी। नमस्ते टाटा जी, नमस्ते टाटा जी। का हो? ठीक है हो। अरे हमरे सब फेकरत फेकरत बेहाल होइ गएन, और तू वहाँ की टस से मस ना भया, कहा था ठीक है हो? अरे साली साहिबा, तुम्हारी ये नॉर्मल सी, मामूली सी गालियाँ हमको टस से मस नहीं कर पाएगी। हमारी बहुत हैवी हैबिट है गाली सुनने की। गाली सुने के तोहार बहुत हैवी हैबिट बा? और नहीं तो क्या। रहि जा फिन, अपने छबीला काकी का बुला के लेके आई थी। नंबर 1 के लड़ाकू, नंबर 1 के कड़ाकुल, नंबर 1 के गायक। अब्बे तोहर नानी याद दिलाए दीहैं। अरे तू चाहे जेका बुलाए लावा, चाहे वह हमार नानी याद दिलावे, चाहे वह हमरे माई क बुलाए लावे, लेकिन बिना चार चक्का दे समझौता ना होए। ढेर खीस ना निपोरा। तौ काव करी? अरे जितना उनके सब तोहरे जाती हमरे माई का गरियाए हैं, घरे चला, उतना हम तोहरे मेहरारू का गरियाउब। अरे ससुर के नाती, जब हम हियाँ से मेहररुआ का घरा लई चलब, तबे तो तू हमरे मेहररुआ का गरियउबा। हाँ?